दुकान तोहरे किहाँ ना गए हैं। हम तोहरे किहाँ भेजे हैं, हमके जाओ नहीं दुकान पर से ठंडा लेके आवा। हाँ, वो टमाटर भेजे है। अरे तो जहाँ जात है ना, ऐसे ये जौन 10 मिनट काम रहे, वहाँ 1 घंटा। अब कौनी बेले भेजे हमके जा लेके आओ ठंडा, इतना गर्मी लागत है, हमके दुकान में कम से कम ठंडा बैठ के पियाई हो। अब लेकिन पता न कहाँ निकल गए नो। तो उनकर हुए कमोई हाथ ना, उल्टा सीधा काम करी, लेकिन जौन कही तो ओके ना करी। अपने मन से भले करी, लेकिन जौन कहा ओके ना करी। अब पता न का जानी कहाँ निकल गए। चलो ठीक हो, अच्छा, अब देखत ही आवत है ना आवत है, नहीं तो अगर ना पहुँचे फिर फोन करके बतावत, तब बतावत ही। हाँ, ठीक है। ये ना एकदम सही बकचोद है। इनके हम कौनी बेला भेजे, हमके जा ठंडा लेके आवा, लेकिन पता न कहाँ निकल गए। अब गए पता ना घूमे गए, कहाँ गए, कहाँ ना केकरे घरे गए। हे राम रे राम, काउ बताई, हमरा जौन एक बेटवा और पतोह है न, केतनउ समझाई ना वा, लेकिन समझ में आए न। बतावा, ई लेड़ी हम कहे रहे कि पियाजी में डाल दे, लेकिन इन्हन के बस वह दुकानी वाला आराम से जइहें, डाई लेहे अइहें, यूरिया लेहे अइहें, बस उहे चाप के डाल दइहें। ले, आपन तो बीमारी बढ़ौते हैं, ओकरे बाद घरे के खाद डलते न है। अब बतावा, इन्हीं सबके के बतावा कि एक लेड़ी के कीमत कम से कम 1 रुपया है। हाँ? बताओ, एके डाले तो एक नंबर पियाज होबो करे, ओकरे बाद कम से कम देह फुर्तीला बनी। इन्हन डाई यूरिया खाए के एकदम मारत हन, एकदम नाश कइने नावत हन। ओकरे बाद जवन ई सरवकवा यूरिया डाई काम करे वाला ई लेड़ी एके बटोर के फेंक दइहें, का कही जात है, घूरे में। अब एके बटोरवाई लेत है, मतलब बटोर लेत है, ओकरे बाद एके चलत है धई देबै और ले जा पियाजी में छीट देबै। का बताई? बप्पा रे बप्पा, ए घामे में जब जीव जर गया, सरवा दुकाने गए, दुकाने ठंडा ना मिला। इतनी दूर बाजारे जाए, हालत खराब हो जाबे करी। का बताई हम? अबे साले। जा तेरी। अरे नहीं, करे देखात ना हो, अन्हराई गए का? अरे बाबू, घाम चाप दे, आँखी में इतना दूर गए बाजारे से ठंडा लेके आवत बाटी हम। मूड खराब करे है, उनके मरते बाटा तू। का करे ठंडा आने बाजारे का रहे रे तै? अरे बाबू, भौजी भेजे रहे दुकाने पे, दुकाने पे गए ना पाए हम। इहे तो बतिया ही हो गई तोहार सबके, ठंडा खाली बाबू, पिया, बीमारी बढ़ावा। कुछ सुना है तू? का सुने है? बहुत गौंवा बड़ी खतरनाक घटना घटी है। बैठ, बैठ, कौन घटना रे? वैसन घटना जिंदगी में अब तक कतौ हम देखले ही ना है। का भा बताइबे था रे? हौ जो बलकरिया ना है? हाँ, बलात्कारिया। बलात्कारी कक्का। हाँ, हाँ, हाँ। उनका मेहरुआ। हाँ। दमादे संगे भाग गए। सारे उल्टा सीधा सारे, हमेशा मजाक अच्छा ना लागत। अरे, ना विश्वास हो ना? इस तरह कैसे हो जाए? बाजार से आवत है, बाजार में पूरी हल्ला होई के बाद दिमाग खराब करत है। का भरा पूरी सही बाजार बात बा? अरे वही जोने दमदा गए देखे बियाहवा बदे ना। हाँ। उ वही आए खाली, वही दोनों जने खाली रहा पाई। उ सार जलेबी के पटाए है। तैके कैसे पता रे? अरे बाबू, वही दुकनिया पे ठंडवई लिए हम। अच्छा, मतलब तै वही ठंडा नहीं गए रहे, तै देखे है? अरे नहीं, बतावा ठंडवा वाला। अब हल्ला भवा गौवा में। अच्छा, अखिलेशवा बताए से? नहीं। हाँ। खर बेटुआ की दुकाने पर से ले, बाजारे में से। करे सारे अखिलेशवा दमादे के साथे भाग गए। अखिलेशवा ठंडा ना रहा। हे भगवान, का का सुने के मिले। आय? बहुत गलत हुई बा। अबहीं तक त अरम डरम वाला सुनाते ही रहा। अब बतावा, ग रही अपने, मतलब, दमादे के देखे गए। दमाद देखे गए, नया बड़े बिटिया के बियाह करते, हाँ। ओकर भतरा बलकरिया बम्बई बाटे। हाँ। और सोचे, हम ही जाई देख ताक ले, बातचीत कर ले, डेट उट धराए देबे। और इतने में सरवा का कैसे मोहनी मंत्र दे दे, बूढ़ ठेल मेहरारू फंसा ले सरवा। अरे भाई, बुढ़ान कहाँ रही, तब रही, अबहीं मतलब तब 30 साल के, 40 साल के रही ते, अबहीं चार लड़कियां माई हो ना। लेकिन सारे ऐसे कैसे होई रे? चल, फिलहाल जाए दे, हम पता लगावत है ओके भी ना। तू काहे संकोच में है? कुछ ना, यह सोचत है, आखिर भाग। तोहे कौन टेंशन होई चाहे? हम्मे कौन टेंशन हो, लेकिन गाँव में तो ये तनी, मतलब, बदनामी वाली बात हो रे, आय? और ई तै पहले बताओ, छोड़ पहले, ई तै के कह रहे कुल लेड़ी बटोर के पियाजी में डाले, काहे ना डाले? बाबू कुटकी काट ले छिनार, ई जा लेड़ी ना बटोरी था। तोहे तो का बताई, अब ई पैसा के देत रहता की? भौजी देत, दिमाग खराब करे है तू। तोहई और तोहरे भौजी के न त हम लतियाई। और ई ठंडा पी के बीमारी बढ़ाइबे तोहन न गर्मी में। अरे बाबू, रचकन बीमार हो गए, बीमार जो बाजारे न जाए, भर्ती न हो जाए भाई। चल जो, निकल, निकल जो। भौजी कहाँ बाबू? आय? हमरे लुंगिया देखबे? जो यहाँ छोड़। तू लुंगी में, लुंगिया में ले ना। तो के सारे एकदम हाफ है। चल निकल। बाकी तो बहुत गलत करे। हाँ, चल निकल। तोर सारे बात पता नहीं सही है कि नहीं। चल निकल जो। बूढ़ मेहरारू भगा ले सर। हाँ, हाँ, जो, जो, जो। अब हमें फोन लगाई, पता करे के पड़े, देखी तो। भौजी है हमार। ए भौजी, अरे यार, ठंडवा लेके आई गए। बतावा तू, कौनी बेला गा हया? और हम फोन लगा के पूछे तो कहे ना गया, कहाँ से आवत हा तू? बगैर हाले तुरंत धौक दे तू। एक दोपहरे भेजे है और ये समय 3 बज गए, तू कहाँ रहा, बतावा त? ओकरे दुकान से ठंडा ना रहा, चला गए हम बाजारे लेवे ठंडा। वो फोन करे रहा। का फोन करे रहा? ओकर भैवा बड़का रहा, कहे ठंडा ना हो तो चला गए हम बाजारे। लेकिन कहा है भाई कि एक टेम्पू आई लदके। तो अब आई के आया ना, कब ठंडा करिए और कब दइए हमें? ऐसे नहीं हम बाजार जब ठंडा लेके आए तब हम। और ये बतावा, तू बाजारे तो गरा, मतलब दुकान गरा पैदल आई, तो बाजार कैसे चला गया पैदल आई? अरे भौजी, एक बात, नान नान गोड़ भले बाटे, बहुत फास्ट डोली थे। बहुत फास्ट डोलबे करत हो। बहुत गलत हुई है। बहुत बाजारे कैसे? अरे भौजी, बाजारे गए और यार बलकारी ना है, बलकारी मेहररुआ। अरे हाँ, जानी था, वो आवत रही तो घास भाग गए। गए रही दामाद देखा है, बिटिया के बियाह करे बदे दामाद देखे गए रही। वही बजरिया में दमदा आए रहा, ओके जलेबी खियाए, पहले की नमस्ते करे, पता नहीं सार कैसे कौन मोहनी मंत्र दे पट गई और ले फरहा। दमादे संगे भाग गए। दमादे संगे। और वही दुकान पर ठंडवा लेके आवत है, पूरे गाँव में हल्ला भा बाटे। ओ ऐसे लगता ही रही, तबे तोहरे बाबू के घेरा आवत रही, रोज चक्कर चलावे। बाबू पटाए ना हनो के। अब हमें का पता तहार बाबू, तू जाना। बाबू मोबाइल में चेक करबू तो पता लग जाए। अगर ओसे पटाए हो जाए, ओकर नंबर वही डायल वाले में होई। तो कैसे तोके नंबर ओकर पता रहे? हाँ? अरे बाबू, कुल नंबर फोन के पूछ लेना, हेलो, कहाँ बोलत हूँ? अरे गलत लगा दे यार। ठंडा बा। अरे तो घरे आवत जात होइहे, चक्कर अरे चलावे। जितने रिश्तेदार नंबर होए। ये भौजी, नमस्ते। नाते। ई तहा थई भौजी ना, आ दिथी इतना बड़ा नी। ये भौजी का ह? ठंडा। पानी है, पानी। हाँ? ठंडा। ए बात तन्ने तो पियाई दे। पानी हाँ, पियाई दे ही। अच्छा थोड़ा उतिल थोड़ा। हम बतावत है भौजी, एथे तो है बाली, यही तो हाल मोबाइल है। नहीं ना। चोराइबे का? लूटा भैया, एथे बाली। अबे साले। गोटा, गोटा, गोटा पहले। लूट जा। हे भौजी, तू तो हाथ ना दाव ते दवन थबल रहा है, हमें बतावत ला थपते पहले। हाँ, का बता? ये थबल एथन लिया, एथन लिया एकर ना। मलवा ना, के बुढ़वा देखे भाग गए। बस थाले टमाटर थाले। माल भाग गए। हाँ। ए भौजी। ऐसन छिनार मेहरारू लड़की जिन पटावा करा के दूसरे संगे भाग जाए। अच्छा खासा तनी व्यवहारिक और संस्कारिक पटावा करा, जौने जेके पटावा उही संगे रहा। जौने से ले भागी हो ना, ओकर शायद दांत टूट गए हो। द थाले पादल तई। बतावा कैसन तहार पसंद रहा, मतलब जौन है पटैबो करे रहा, उ दूसर पटाए ले, सुख दांतो टूट रहा। अरे भौजी, तुप लहा, तुप लहा, पहले हमार बतिया सुना। जिंदगी में सार काजे से नहात ना रहा, उ ओकर संगे छिनार भाग गई। बस थाले नहीं त हम जौन बात तहा आई है, पहले भौजी थुन लेवा, ए, बोला चला। तू निकल जा। बतिया ना। अब तू अपन बात जिन सुनाओ, कहाँ से कोई चुम्मा उम्मा ले हो, कबो नहा धोना, इतना छिनार रही। एक काम कर, तू जा। जा, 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 जा। अरे भौजी, ताक बताई हम, बला ताली तत्ता ते मेहलालू भात दे। ई अबही खबर सुनावा था, हम इससे पहले सुन चुके। ते बताए थे? ए, नहीं, टमाटर गरहन बाजारे। अब जौने दुकाने भाग, वो दुकान में ठंडा खरीदे हैं। अच्छा, तू दले है, ता बता ले। अरे, हम गए ठंडा लेवे, 2 लीटर ठंडा लेके आए। तो का तू लेके पहले इंसान हा का, तू नहीं खबर आए? नहीं, जैसे बतावा थे। अगले दुकान के ना पाँच जगह के बाजारे हम। हाँ, हाँ, वो लाइट दिला है ना, तब ये थाई दाम में ते होती है, ठंडा उंडा ना मिले। लाइटिए तहाँ होते है 2 दिन थे। तो कहाँ से आई ठंडवा? अले तो बदाले वाली लाइट थई है। अब हाँ, लिया जब पिए न देबे ना। तो होते हम मानता ना है, लेकिन भौजी वही बतावा आइल है दानू, बतावा, वो अपने दमादे थाथे भात दयाल, ते इथन लही हुए उ। आ जवन हो मेहरुआ भाग गए, बुढ़वा के संगा, वो कैसन रही होई? अलिठोला हम ना जानित। अरे, जब तू बहकावा सोचत है ना, इनके ना बता चाहत है ना, हम बताइ दी बतिया। तब? अरे वो जो लड़की बुढ़ऊ संग भाग जाता है। अले तोहईं अउली बात तो थाल तोहार त मतलब। अच्छा, हाँ, हाँ, एक काम करा, जब तोहार मान लो भाग गई, मतलब बुढ़ऊ संगे, तो ओकरे माई पटा ला। तुहूँ दादा भौजी, तुहूँ ओकर माई, चूतिया हौ। ओकर माई एक नंबर बा। के चूतिया हौ? देथा हमें थोला, ई है, ई त नाते आइत ना तो ले ले, दब आइत है तब मालिक तालू तई देत तू का कहा, तू चूतिया हौ ना, हम चूतिया है? अले तू तहा तू ना कि दवन थबल उबल लहा, हमें लियाए त बतावा तला, उहे त आइल है बतावा। ए बच्ची, जवन तुरंत आपन खबर ये ना बताए कि हमारे रूम भाग गए। बा, थाले तई त हमले मेहरारू पीछे पड़ा है, पागल था। बाकी देख, हाँ बच्ची, तोर मेहरारू एक नंबर का हो। हाँ, तो तल तो यहाँ जवन भाग गए ना, यही ना तो एक नंबर का हो। तले तूतिया थाले, हमार मेहरारू तहाँ भात दैले, हाँ? अब हम थदिये ना तले, तलऊ तब तक भात दे पता ना। दूसरे मेहरारू मजा उड़ा, बड़ा मजा आवत है, उ भाग गए थे, अब तू ओकर ज्यादा मजा तले थाले तूतिया है, है। बतियेबा? नहीं, लहाई दे, तू हाल फोन तो लड़की फोन उठाओ। अले पगला है ता। ये जाए दे, जिन उठाओ, जिन बतियावा। ये बतावा, अब दूसर पटावा तब। अच्छी खासी जन पढ़े लिखे रहा है, और तू ही खाली तोहरे संगे रहा है। तू नहीं तो तब बाई तू चांस पहले फोन बतियावा, हमें जाए दे। अरे, ई नदी गाड़ी लगावत हन, कुल इंस्टाग्राम, फेसबुक पे बस लगावत हन। मतलब तू इंस्टाग्राम, फेसबुक चलावत हू ता? और का? एक एक नंबर के लड़का फोन करत हैं बतियावे बिना। अगर तोके बतियावे के होई, त कुल मतलब डाउनलोड कर ले, लड़की फोन लगे बतियाए आराम से। अले और भाई। गजब गजब का सीन दिखाइए, मजा आ जाए तो है। हाँ, ये दने ऐथे लहे नो तानम पे लई, ओनहु थलऊ ताता इधर वीडियो तोलिन बतियावत लहेन, दब ओन्हई उललतिया तहे त वीडियो लितोदिन तलत लही, दब एहल ते तहे, तई बाबू तुम्मा दो, तुम्मा देत लही, ओतले बाद उन तक तपला उतरवाई देत, और वीडियो लितोदिन तई लिहेत। लितोदिन तई ते, न ब्लैकमेल तलई ला, तहे पैसा हमें 5 लाख रुपया दे, तब हम तोहल, नहीं तोहल वीडियो इंस्टाग्राम, फेसबुक पे डालते, तोहे वायरल तई देब। बुझलऊ ते 5 लाख रुपया देन और उनतल वीडियो वायरल तई देब। एक नंबर का रहा तो वायरल कर देता। हाँ, ये तो लंबल निकला, कितना बदनामी होता। वो तो हीरो हो गए सरवा यार। हीरो, तला, तहु तपला उतारते अपन वीडियो डाल तब। हीरो बनाई तहु तो, हाँ। ठीक, एक काम करता, हम को वायरल होबा, चल इनका कपड़ा उतार के इनका वीडियो बना डाल दे। पगलाई है तो, मैं हता, पगलाई से बिल्कुल पगलाई हो गया। हरा ठंडा पीबा कि ना पीबा? तनी तू ना पिए को पिए, वो गाय जाएगा। और तोहर बाबू कहाँ है? पता न कहाँ, वो पिछुआरवा हुई रहे ना, मिले ना। कहूँ ओकरे आदमी रोत उत ना है? पता ना, चली देखी। जा देखा। तो जब ठंडा पी ले। एक घोट खाली पिया। एके निकाल दे गमछुआ। डर के मत कर, गरम हो जाए। अच्छा, हाँ, सही कहा था। ओके भागही के रहा त हमरे सथवा भाग होतइ। सोचा ओसे केतना हम प्यार सरवा करत रहे, लेकिन का बताई, हम्मे धोखा देके भाग गई। अब हमार इहे लेड़िया लागत जिंदगी बीते भारत की। बाबू, तू काहे तो लेड़िया पे हाथ धोए के पीछे पड़ गया है? लेड़िया के पीछे हाथ धोए के पड़ गया है? हाँ। चराऊ नाही, तोहरी सबकी नाही जाई, यूरिया डाई लिया के डाली खाली, आय? बाबू, जब उठाओ तो हाथवा गंधात ना है। इहै डाल के तोहई इतना बड़ा का कहिए बढ़ाई दे, इहै कुल डाल के तब पैदा होत रहा खेतवा में। जब हम बढ़े वाला रहे ऐसे, तू वो खाए के ऐसे तो मोटाई होता। तै का करे, हमसे बकवास करे आए है? या भरत है, तुरंत लेके चल खेते में। ठंडा लिया है, चला घरे पी ले इज्जत से। मतलब का कहियत है ना लइका ऐसे के, है ना? अरे भौजी अकेला पिए, चला तो और पी ले, पी जाए का होए? चल आवत है, चल हम भर के आवत है। संगई तू चला। हाँ? संगई चला, हम ये जानी थे। चल अच्छा, एक ही आवत है और बाद में भरब, चल। चल पी ले तब आई। बहुत बड़ी घटना घटी है, बहुत तकलीफ हो सर। हाँ, उहे तो हमहू सोचत है। चला बाबू, आवा, बैठा। अरे राम रे राम। कैसे दे ठंडा बाबू पी ले। बाबू, हाथवा धोया बाबू? रखे है तुम्हारे। बाबू, हाथवा धोया है? मोबाइल सोबाइल ही रख दे, आय? हाथवा धोया है? त हाथवा से थोड़ी न पिए, मुँहा से पियब ना। दे, दे, पता ही। कैसे नोहर करत है रे? बाऊ, हम हमरे पैसा खाओ। बाऊ, तनी दूर गए लेका, एक घूंट पिए के पाए हैं। तो केथा बिना तो हम बुलाए हम? ठंडवा पिए के हम बुलाए लेके आए हैं। तब? अगर तू पीबे तो का घूंट हम पाई हम नहीं जाते। देख रहे बाऊ, बाऊ, ये इज्जत बान है। दे हम पी के जाई, हम्मै जाए को खेते। बुआ हम ना थे। बुआ। अरे तो ऐसे हम पी लेब तो का हो हम जाए? पियावत है ना, हम ना देब। लज्जत लगा ले इसके। केथा बिना तो हम बुलवाया? ए बोला नहीं जाने, हम ना जाने। का रे? ठंडा पिए दे, कहीं कहीं जा बुला लिया बाबू। तब रे? हम कब कहे हैं? हैं? हम कब कहे हैं? हमें नाते लिया चला जाते, अगर बाबू पिए तो हम का घुट पाई आवे। हम ना दे, अपने पैसे के दे, अगर आधा पैसे दे को दुनिया पी ले जा। मतलब बाऊ। चूतिया बनावत रहे तै का रे? आय, गए बोला के लेके आए, आय? बाऊ ठंडवा पिए तो बोलवाई लेके आए हैं। हाँ, तो बोलाए रहे, हम क्या आधा पैसा दे दे, ओके बाद तू पी ले, हमहू पी ले। आधा पैसा कम से कम मार निकल आए। हाँ, तो जवन हुरा थु कुल चीजिया समनिया, तब उहू के पैसा हमें आधा दे देवा करा, तब खावा करा। और कहाँ तोहार पैसा लगत है? जो राशन पानी आवत हु, कहाँ से आवत है? हैं? का तोहार बाऊ। बाऊ ऊपर भेजत हन का? ज्यादा जिन बोल। बाऊ, अब जौन हमने खाए के मन कही, बढ़िया बढ़िया आइटम हमने बनाए, बाहरे खाए लेवा करब। मोबाइलिया कहत रहा, मोबाइलिया नंबरवा देखे की, नंबरवा देखे, नंबरवा। तू मोबाइलिया मांगा। का? तू मोबाइलिया मांगा। कुछ ना, हड़ा पी ले, हम वो कहत दे जान, बहुत गुस्सा आ जाई हम भाई। ले आवा, तनका पी ले हम। अरे राम रे राम, बड़ी गर्मी पड़ा तो थोड़ा पी ले। लखवा खोला, लखवा, लखवा। बाबू ढेर कड़ुआ हमने। करे थम्स अप हो ना? पेप्सी है बाबू। खोल के देखी। नहीं बाबूजी, खोला। काहे के? गरम हो गया है। हाँ, इहो सही कहा था, तनका पी ले। लगाई, लगाई। हेलो। हाँ, फोनवा कहाँ लगा है? अच्छा, रहो नंबर, रहो नंबर। ई अलग जगह रखा। दूसर का चेक करते हैं। उसका चेक के कर। फोन तो ना लगावत है? ऊ लगावत है का तो रिश्तेदारी। अच्छा। त ए बच्ची, चल खेते त हमरा साथे। हेलो। लेड़ी लेके चली फेंकी जाई त। बाबू, तू जा लेड़िया फेंका, तब तक हम आवत है। आय? आदमी बोला तुमने। चल ठीक है भाई, ना? भाई, भाई, भाई। कहाँ तो ना परेशान है, फोन बड़ा लगाई। ना, है का तो रिश्तेदारी में लगावत। अच्छा, ए बच्ची, हम तब तक चलत हई, भरत हई, त आए ना। बाबू, तू फेंक। हाँ, ठीक है। अच्छा, बुढ़ऊ। हाँ? जोन ठंडो दाम में, जोन मेहररू भाग गए, त ओके मतलब, फोन लगावे के रहा ना, कौनो काम रहा, तो ओकर नंबर कितना हो लास्ट में? अरे, ओकर लास्ट में क्या, मतलब, का करबे तोहन? हाँ? 91। बाबू, वही पता करवइया रे, कि नहीं भाग। अरे, चल, छोड़, जाए दे, हम चलते भरत है, तैयार, ठीक है? हाँ। हाँ, फट से आओ। हेलो। बलात्कारी बा बोलत हूँ। हाँ, ई कहते बलात्कारी बा बोलत हूँ। बलात्कारी बा रहे, अब ना है। कल पी के दादा फांसी लगाई मर गया। हाँ, तो वो जो ना पी के बुढ़ऊ ना रहे ना। फांसी लगाई मर गया। हाँ, तो नहीं फांसी लगा के मर गए। उ कहत हो हम ना जानी। हाँ? अच्छा, तो बतावा, इस समय तू कहाँ हऊ? अब नया लवंडा से बियाह कइलू हो? अब बुढ़वा का हो? अरे, तू तो बुढ़ाए के रहू ना। बलकारी कहाँ जाए पूछ रहे हैं? कैसे तोके लवंडवा पटाए ली है? प्यार प्यार होत है, चाहे गदहा हो, गदही रहत का से। नाहीं, ओसे पूछे भी तो फोन लगाए, चल, कौनो बात नाहीं ने। हे, कहा तो तब का फोन लगाई है, पूछे भी, चल रख, काट this phone वही। वो कहा थो ना, प्यार प्यार होत है, चाहे गदहा ही गदहा रहत का से। ए, बच्चे, हमार मोबाइल ये, हमार मोबाइलिया हो का? हम ना जाने। ई देखी, हमारे तो हर लागत है। यही मोबाइल उ जवन है, जवन बाबू। 91 नंबर वाला फोन लगा रहे हैं हम। ना जान पाए। ना जान पाए। ए बाबू। जाए थे। चल, उनके लगे का? उनके लगे। अरे का ले लगे जाबा, तोके जाए को जा, हम ना जाबा, हम ठंडा पिए जाती। नंबर चेक कर तू है। जा, जा दिखा तब। तो भैया लोग, वीडियो कैसा रहा, कमेंट करके जरूर बताओ जा। और लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करत जा। भैया लोग नमस्ते, हमारे रमेश निषाद 123 हमारा चैनल है। भैया इनका सभी सब्सक्राइब कर, हमारा कइ ले जाइए। इनहू कह देना, सपोर्ट कर सपोर्ट करत जा, इनकर का हो, वॉच टाइम पूरा हो गया ना, तू बतावा। सब्सक्राइबर बाकी खाली सब्सक्राइब बाकी है। रमेश निषाद 123 हमार चैनल हो। और जेकरे 12 ना आवत हो, 12 आ जाए, जेकरे 12 ना आवत हो, 12 आ जाए। हाँ। ओके, जरूर सब्सक्राइब करा जाए और वीडियो जरूर बतावा जाए। ऐसा ही थोड़ा सा बहुत अच्छा अच्छा वीडियो ना, तब जवन होइ सकत देत है, काहे से समय जानते हैं, देहात वाला आदमी कटिया दौरी, कटिया दौरी हमने लगन वाला है भैया, लगन पता ही खटते है। ओकरे बाद यही में बीच में आंधी पानी आइ गया, साला पूरा गेहूं एकदम नाश होइ गया, पूरा ओके फैलावा झुरवावा, वही में एकदम जान परेशान है। तब कुछ जवन होइ सकत है बनावत है, लगा है मेहनत में जाना। तो कैसा रहा वीडियो, कमेंट के जरूर बता जाए और लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करत जाए। जरूर करत जाए।